का हो, इतना काँपत का है? जैसे जनरेटर काँप रहे हो हवे। थोड़ा मर्द बना, मर्द। अरे यार मुखिया जी, मर्दानगी अपनी जगह है, ठंडी अपनी जगह है। हैं? हमका लागत है ना मुखिया जी, हमरे फेफड़ा में बर्फ जम गया है। कहूँ आग वाग बरवाओ। हाँ। पातर के तू जैकेट पहन ले, स्टाइल मारता पातर पातर जैकेट पहन के तू सोई गाँव वाले। फेफड़ा में बर्फ जम गए इनके। हम सब तो इतनी ठंडी में ना बर्फ के पानी नहाई थे, आइसक्रीम खाई थे, मारा। यार मुखिया जी, चला कहूँ तब तक बारह भाई। ए, देखा। चला भैया। चला, चला, तब तक बारी। चला, कहा था? यार, काका कहूँ, चला यार, लकड़ी वकड़ी की व्यवस्था करा। यार, तू तो जैसे उठ उठ रहा था, चला, वहाँ, का करी? वहाँ ना जग्गू दादा खरही लात है। हाँ। चला, चोरा के लाई पहिरवा, वही बार के सुलगा दी तोहरे ताईं, बेटवा जड़ा ना हा तू। चला, चला। चला। पानी कौन यार, पैरा चोरा चोरा रुआ लेके जाता है। मिल जाए सारन के बताई था। चलता ही आज है लुका के बैठा, आवे दिया बताई था। अभी मजा आएगा ना भिड़ू। जानता है? चला चोरा लिया जल्दी, नहीं जग्गुआ था लुका के बैठा हुए। हाँ, चलो चोरा ली। खरार परार होता है, लागत कोनो आइ है का? कौन है रे? Oh no! पीछे देखो, पीछे। का हो? का बाटे बे? और उठा लिया यार। अबे जितना आयो उतने तो उठौबे साले। अरे यार उठा लिया। अबे जितना आयो उतने उठौबे, चल हट यहाँ से, भाग। हम उठा ली? यार। अबे भाग जग्गू। ले मुखिया जी, बारह इतने मिला, खेद ले। मुखिया जी, खेद ले रहन सार जग्गुआ। अच्छा। बहुत डंडा डंडा मारे। मचिसिया निकारा हो? मचिसिया तो है मुखिया जी, लेकिन हथवा निकारब ना बहरो, हथवा निकाल लियब ना तो बर्फ हो जाए एकदम। केस हो, अबहीं तो तुम्हें गरमात रहा ना भैया। अरे यार, जड़ा ना है। अरे यार, मची निकारा तू। अरे निकारा यार, जल्दी जल्दी ला। वो बेचारा मर गया यार, निकारवा फिर। रुक जा यार, इनका बहुत जड़ात है। यार, बारा जल्दी यार, एक तो इतनी मुसीबत से चोरा के लावा है, जग्गुआ उतर हुए सार। बारा बैठा जल्दी, मुखिया जी बैठा। अरे, तुम्हें जड़ाते ना रहन। अरे यार, जड़ात है। आय? अबहिन के जानता है मुखिया, एकदम जीव में जीव आवा। चल भाई यहाँ से, तुम्हें जड़ाते ना रहन। जड़ाते ना रहन। अरे यार, ये शहर से आवा ससुरऊ, भाई। बर्फ के पानी नहात हैं। हाँ, बर्फ के पानी नहात हैं। अरे वाह, अरे जग्गुआ नहाए रे। जाओ ले आओ, आओ भैया। अरे मुखिया बहुत मारत जग्गुआ। जा जग्गुआ के पटक पटक के मारे, हमार नाम बता दियो, मुखिया भेजिन हो। हम इनके मार जमीन में रह रहे हुए और खरही हुए लगाए हैं। यार लेकिन मुखिया गड़बड़ाए तो ना। नाही, पटक के मारे, हम देख लेबे सारे का। पक्का? बड़ा हरामी हो। नाही, जा। चला। चलो चले। चलो। गोची का यार। यार ये गोभिया पूरा। ये जग्गुआ देखात ना है ना। अब की इतना इतना लइके चले का है। और मुखिया जी कहें आप ही मिले तो महाराज ये पक्का है। ठीक है। यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। ए, रुका यार, रुका। मुखिया का कह रहे हैं? यार, जा, हम ना जाए, भाई, जग्गो बहुत मारे बा। जा तू, जा, हम मुखिया बहन निपट के आओ तुमसे। का करे आवा रे, हो हियाँ? आवा रहे, पैरा ले जा। और चुप मार के पैरा अगर थोड़ा थार दे दे, बता पे भरे का, तो तोहार भलाई है। और नहीं तो फिर आज तू हियाँ से सही सलामत न जाबा, हाथ गोड़ तोहार तोड़ दे। पैरा हम ना देबे। केकी जमीनी पे रख्या? मुखिया की जमीनी पे रख्या ना? मुखिया भेजे यहाँ, चुप मार के दे दिया, नहीं बहन तो हाथ गोड़ तोड़ दिया था। ज्यादा बहस कानी ना करा। हाँ। लठिया पैरों में रखे। लठिया रख्या, निकाल। बस कर, चला। एका टांगा पहले ले चला, का उधरी बहाई क्यों सारे का। हमारे मुखिया जमीन में बनाए हैं, बाहर का पैरवा ले, पैरवा। आप तो पूरी खरहिया लूटा। ये सुधरिया है ना? चला ले चली। मुखिया जी बता देंगे। हाँ, बता देंगे, इनका ससुर का डरात के हो। यार, मुखिया जी कैसे बूति गई? अरे यार, बुझाए गए। इनका दू जने के ना, बस खाली तापे तो है। अब तो भाग रही है। अरे यार, तपा लिया भैया यार। तुम्हारे गरमात है ना? जा, जा, सार रिश्तेदार आए कन बड़ा। चला, आओ भैया। का हो, का मारे तो नहीं ना? यार, मुखिया जी। मुखिया जी मारेन, जिभिया उभिया निकाल गए। अरे यार, हमें जमीन में रहबो नहीं भवा है, जोन मार दिहो। हम केवल बता दी ना। मुखिया, तू मार खाए वाला करम करता, बता देते हैं। बड़ा हरामी हो। अच्छा, देखा जाए। देखा ना जाए मुखिया, अगर कुछ करिस ना, जान लेहा फिर। चला, देखा जाए। हाँ। उल्टा तो इनका फंसाऊ कह दिया, नहीं भेजे रहे। हमका काहे फंसाई हो यार? तो बाहर फेंका, बाहर जल्दी। बाहर जलाओ। यार, रुक जा, बाहर भैया। हाँ, जलाओ। मूड़ मुखिया जी, मूड़ खराब करे हैं। मुखिया जी ऐसे मरिए। अरे यार, बता दी ना यार, दूसरे का एकलई आए और हमें जमीन में रहा यार, मुखिया वही बात ना करा करा तू, ठीक है? अरे, बड़ा हरामी हो। ये सब। जलाओ यार, तू ठंडी लागत है हमारे। अरे यार, दबा लिया। तापे दिया, तापे दिया सारे। यार, बहन की ना थोड़ा गर्माहट आई, ये का उतारा। ये झगड़े मार। देखा? हाँ, ये सबसे आगे हो रहे हैं। हाँ। ए, ई शहर के बर्फ ना आटा है, ई गाँव के ठंडी आए। ई शहर के कुकुर है। अरे यार, भैया यार। हाँ यार, मुखिया। इनके गर्मी नहीं लागत रहा, बर्फ के पानी पियत रहा। हाँ, बतावा। इनके गाँव आटा है, बटुर के यहाँ हड्डी हो जावा। रुका पहले, हम, अरे ठंडी ना लागत है ना? जाओ, इस सरसों खेत में दो चक्कर मार के आओ तो जानी। ये सब का बा यार, तेरा ग्राउंड का हमारा होता है, सब तो बाएं हाथ के खेला है। जा घूम के चला आओ, हिम्मत हुए तो। हल्के में था यार, जा, रुक जा। अब आइन इनके शहर वाली हेकड़ी निकल जाए सब। बात तो सही है। ए यार, जोश में इतना मस्त टाप रहे में सारे फालतू में पेरा चली, पेरा चक्कर मारी। ये चढ़ाता है, चलता यहीं कहूँ लुका के बैठब। ये भा चढ़ाए कहीं। बहुत ठंडा था, लेकिन जनावे के ना ना। अरे यार, मुखिया, आओ, सही है। का हो शहरी बाबू, हेकड़ी निकल गए? अरे यार, बहुत जड़ाता है। अब शहर गई हैं, वो का तो नहीं करी है, का कर बस जाएगी, बताओ। हाँ? अरे यार, अब शहर जाते मानना, पहले नंबर हीटर खरीदब यार। हाँ। पूरी गाँव ठंडी एकदम, का नसिया नसिया जंग लगा दिया यार। यही समझत रहे, हुआँ शहर के ऊ आए। अरे यार, बड़ा बर्फिया का बा, बर्फियो मंगा दी। अरे नहीं यार, हाँ यार। अरे मंगा दी, आइसक्रीमिया मंगा दे, आइसक्रीमिया। अरे नहीं। अरे मुखिया के रिश्तेदार है, कोनो कमी हुए तो मुखिया, हियाँ का में बहुत बड़ी बात नहीं ना। तो पानी पियत रहा, आइसक्रीम खात रहा। क्या, ई यूपी आटे भैया? हाँ। हाँ। यहाँ अच्छे अच्छे ठंडी में ना गांड फाट जात है। ये बड़ी यूपी 44 है। ये सोचत है मुंबई शहर। हाँ, मुंबई वाले हैं। मुंबई आए। हुआँ सार करिया बांदर का जाने सब। हाँ। ई का बारे? अरे यार, जला। चल भाग यहाँ से। ताल किनारे रहा वाले बम्बई में। ए भैया, वाह, जगुआ लेके आवत है मनई, मनई। अरे, बचा ले। अरे।